हमको मिला वो जो हमें नहीं चाहिए। हाँ बहिनी लोग, भैया लोग, मुझे नहीं चाहिए था ये, लेकिन मिल गया, मिल। बहिनी लोग, भैया लोग, इसका जिक्र बहुत दिन से हुआ नहीं था। आप सभी को पता है ये किसका हार है? पता है बहिनी? पता तो होगा ही, ये मेरी सास का हार है। हाँ, वही मेरी सास नकचिड़ी। लेकिन अब वो कर क्या पाएगी, इतना दिन हो गया, भूल तो गई होगी कि उसका कोई हार भी था। इसके घर में इतना टिटिम्मा जो होता है। अब आप सभी बताइए, अगर लक्ष्मी हमारे द्वार आए तो हम ठुकरा थोड़ी ना देंगे, स्वागत करेंगे, स्वागत, welcome बहिनी, welcome. अब का बताई बहिनी, यतना यतना यहरे जियावारी गहना रखे हई, कुल तीना तीना पता ही हमरा बुढ़िया के। लेकिन आज तक इनका मन नहीं हुआ कि एक गहना उठाकर नइकी पतोहिया को दे दें। नहीं होगा, होगा भी नहीं। एक नंबर की लालची इंसान है ये सब, लालची। तो इसीलिए कहते हैं ना, ये कहावत तो है ना, जब घी सीधी उंगली से ना निकले तो उंगली टेढ़ी करनी पड़ती है। वही पैंतरा मैंने भी आजमाया और मुझे मिल गया बुढ़िया का पुश्तैनी हार। पता नहीं किस पतोहिया के नसीब में था, लेकिन मैंने सबका नसीब बदल के अपने नसीब में कर लिया। बड़ी खतरनाक है बहिनी फुलगेनवा के अम्मा, बेचारी के पीछे हाथ धोए के परि गई है। अरे तो हाँ, नकली बियाह के चक्कर में असली बियाह कराई देब अपने नतिया के, ताकि बड़ी हुए पे खाली गवना करावे के रहे, गवना। हाँ, फेरा हम कराई दियब। बहिनी लोग, भैया लोग, हम फुलगेनवा के जिंदगिया बर्बाद नाई हुए दियब बाय। भतारी काटा फुलगेना के महतारी समझती का भई अपने आप के? का समझती हैं? वो नहीं लागती है कि बूढ़ा कितने आसानी से उल्लू बनाई ली है। न जेवर देब, न गहना देब, उनके बिटिया के बियाह कइ लेब अपने नतिया पे, बिटिया के जिंदगिया बची जाई। नहीं तो सही में बेचुआ चली फुलगेनवा के एक दिन। हाँ? सोने की महक है, सोने की। ऐसा लग रहा है कि जैसे मैं स्वर्ग में आ गई हूँ। इतना, इतना महंगा पुराना सोना। अरे हमारी ददई, भाग दौड़ी मा त एकदम भुलाई गए रहन बहिनी कि हमारे हरवा हेराई गए है। अरे बाप रे बाप, चुनत चुनत चुनबो करते त अपने बड़की पतोहिया के, ललकी पतोहिया के, दखिनाही पतोहिया कइ दिया तन हरवा। लेकिन ये जौन दतुला बाटी है, देखा दाँत चिदुअरिया, हमरी हरवा पर नजर गड़ाई है। आज इनका हम इज्जत बखानी कइ रख दियब। आज इन्हें देखाई देब अंग्रेजन के नानी के कि गाँव के बूढ़ी केहू से कम्मै नाई हुआ थी, चाहे इनके बाप, इनके महतारी आ जाए, तब हमसे जीती नाई पइहैं। भले खाई है दाल भात चोखा। ऐसा नहीं लागत है कि अबे धनवान होई गहन धनवान, एतना नीक महकत है सोनावा। बहिनी, उंगरी टेढ़ किहन तबै घिउ मिला है खाई का। अरे भतारी काटव नहीं तै, तू हमें समझियो का है? हैं? यूपिन का बूढ़िन का तू समझियो का है? अरे हमरन के उंगरी टेढ़ करे के जरूरत ही नाई बाटे, हमरा डायरेक्ट घी गरमाई के निकाल लीती है, गरमाई के। आवाज तू है मारी मारी ना लौटायन यही, त हमारा नाम गंगाराम का बिटिया रूपमती नाई। मुझे नौलखा मंगवा दे रे ओ सैया दीवाने, हाँ, मुझे नौलखा मंगवा दे रे ओ सैया दीवाने, तुझे मैं, तुझे मैं। तोका जूता से मारब रे वो चोटिनिया दीवानी, तोका नौलखा पहनाइब रे वो चोटिनिया दीवानी। सासू मम्मी जी, ओ सासू मम्मी जी। सास, ते हमें सासी ना कहो, हम तोर दुश्मन होई, अ ते हमार दुश्मन। तोका काव लाग रे चोटिनिया, हम भूल गा बाटेन, हाँ? एकदम भुलाई गा बाटेन कि हमरे लगे हारौ रहा। रुकी जा, रुकी जा, आज हम तोका मारेनी ना, त हमहू गंगाराम के बिटिया नाई। तोका मारे की अबहिन हिम्मत, दम, ताकत हमरा दादम बाटा त सोच, हम त वनही की बिटिया होई ना, हमहू तोका मारब। अब अच्छा खूब मारब, देखी ती है के बचाई। अरे मेरी सासू मम्मी जी, मुझे क्यों मारोगी? अगर तुम्हें हार चाहिए तो ले लो सासू मम्मी जी, यहीं रखा था। ओहो हो, तो आज हमहू तुम्हें यहीं रख दिया बाय। आज हम तुम्हें बताई थी बाटाई कि मोटका का है बूढ़ा ऐसा नाई गौवा भरे मा फेमस ही है। मोटका कूटी है, ललका कूटी है, दखिनाहा कूटी है, बुढ़ऊ कूटी है, बेटवन का, बिटियन का, नाती पोतन का, सबका कूटी नहीं है, तो गाँव भरे मा फेमस ही है। ऐसे आसानी से नाई फेमस होई गई है। अब आज तू है कूटा। जी। का बोले रे, का बोले रे सुसवा? सासू मम्मी, सासू मम्मी, मुझे मत मारो, मत मारो मुझे, ये तो मेरी छोटी बहन ने चोरी किया था, मैं उससे चोरी करके लाई हूँ। चाहे जे चोरी किहा बाटे, हरवा तो ह तोरे हथवा में ना, आज तोसे हरवा लियब, आ तोर मुड़वा फोरब, एक लाठी से दुई सांप मारब आज हम। नहीं, नहीं सासू मम्मी जी, ऐसा मत करना सासू मम्मी जी, मेरा दिमाग बहुत कमजोर है, अगर तुम मेरे दिमाग पे मार दोगी ना तो मैं भूल जाऊंगी सब कुछ, मेरी याददाश्त चली जाएगी। या! ले! कोई, कोई मुझे बचाओ, ये बुड्ढी पागल हो गई है, कोई तो मुझे बचाओ, ये बुड्ढी पागल हो गई है। के आई तुम्हें बचावे? तोहार माई कि तोहार दादा? नहीं, तोहार दादा अइहैं। तोहरे दादा को मार के ढेर कइ देबा, तोहरे माई का जानी जाए आओ। तुम्हें का लागत है, आशा रखी है तोहार बहिनी अइहैं बचावे? आवे, आवे भतारी काटा ना दीदावनी का फोरन, त हमहूँ, हमहूँ यहाँ घर का बड़ी मुखिया नाई। ये बाबूजी, लागत है गलती से गलत जगह आई गवा गए बाटे बाबूजी। चला यहाँ से भाग जावा जाए, चला। नहीं ती जानत ही नाहीं, हम माई के बहुत चढ़ा बाटे गुस्सा। हमरन के धोई दिहैं त बेइज्जती होइ जाई मेहरारून के सामने। हे बाबूजी, बाबूजी, चला, चला बाबूजी, चला। जान बची त लाखों पाया, लौट के बाबूजी अब बनवारी घर को आए। उहे बारी है हमनी का कहे का। हे बाबूजी, तुम्हें सब सुन गए का? बाबूजी हो, हे बाबूजी, देखा नहीं हवा सुनाते बाटे। बाबूजी। हटा रे सारे, अपन हटा, हटा हमरे मुँह से हटा। लिया अबहिन तक टस से मस नाई हुआ रहा बाबूजी, जैसे तुम्हें सांप सूंघ गए रहा। आ यतने जल्दी देखा, हथवा हटा, हथवा हटाओ। कहा बाबूजी, कहा बाबूजी, माई का ये अवतार देख के तू डरानी बाट्यो, तोहरे भीतरी कपकपाहट मचा बाटे, है ना बाबूजी? हम काहे डेराई, काहे डेराई हम तोरे माई से? हटा पहिले ते हाथ हटा हमरे मोछ पैकी, हटा हाथ। क्या जायो ना यहाँ से, जायो ना क्या? आज तमाशा देखो, तमाशा देखो, अन्हा हम हरजइयो का मारी ते कैसे बाटा। मारा सासू अम्मा, मारा। हाँ रे दखिनाई, तोरे तक करेजा ठंडक पहुँचत होई, काहे कि तोर सौतिन हूँ। सौतिन के बात ई नाई है ललकना, उ हरवा देखा, देखत हरवा पहिचानत या, बूढ़ा के हार हुए, बूढ़ा के गटई मा चंपा कली का माला लटकत बाटे, बूढ़ा के गटई सून सून लागत है, सून सून। सोचो, अइसन चोट्टिन का मारे के ना चाही त काव करे के चाही? जीजी, तोहार बात त बहुत सही बाटे। मारा सासू अम्मा, मारा। ए सासू अम्मा, और कस का मारा, और कस। हई देखा नेताइन लोगनी का, दूसर का पिटत बाटे, इनका लोगन का बड़ा नीक लागत है, बड़ा मजा आवत है दादा। ससुर जी, ओ ससुर जी, मुझे बचा लो ससुर जी, बचा लो, वरना, वरना तुम्हारी ये मेहरारू, तुम्हारी अर्धांगिनी, तुम्हारी पत्नी मुझे मार देगी सासू जी। सासू जी, ससुर जी, भाड़ी में जा, भाड़ी में। तुम्हें का लागत है, तोहरे कारण ही हम पिटे का प्लान बनाई लिया अपना आप ही। हाँ? हमें नाई पिटे का बाटे, जानी? अरे ऐसी बातें मत बोलो ससुर जी। अगर आप मुझे बचाएंगे नहीं ना, तो मैं चुड़ैल बन जाऊंगी सास के मार से। ओ बाबा, भट, भट। हाँ, नहीं तब ते चुड़ैल बन चाहे शैतान ही बनी, हमरे बुढ़िया से डाइन बड़ी बनी ना पाइबे जाने। हाँ। आई तो बाटे, बनवरिया का बाऊ, हम्मे ना डाइन कहम ना। जेठ जी, ओ जेठ जी, तुम मुस्कुरा रहे हो, मैं मार खा रही हूँ तुम्हारी माँ से और तुम मुस्कुरा रहे हो बीरेंद्र जी। बीरेंद्र जी तोहार यहाँ नाई बाटे हैं, और यहाँ हमारी नावा बनवारी, हमें बनवारी कहि के बोलावा, जेठ कहि के बोलाइबो तो हमारी मेहरारू, हमारे भाई के मेहरारू मिलके हमें पीट दिहैं पीट। का चाहती है, मेहरारू के हाथे मार खाई त खाई, अपने भाई के मेहरारू के हाथे मार खाई का? अगर बीरेंद्र जी का अपने बोलावे की है ना, तो कसका कसका बोला, कसका कसका। अब बीरेंद्र जी तोहार यही है कि नहीं बाबूजी? अइहैं अब, बोला, बोला, चट्टे निकालू, हमरे माई का हार चोराई के बैठी हैं। अरे कहा तो हमारी मोटकी नहीं तुहैं मारती है, नहीं तो तोहारी आँख वाँख मार के फोर वोर देती, ढुराई देती निकाल के तोहारी आँख, जानियो, गोटिया खेलती गोटी। इहा बाटन है, तनिक भर डरी नाई है तोरे झिनकू के पापा, अब जान जायो, बूढ़ा का जान हाथ में मुंगरा बाटा, अब तोहरा देही परी। धन्य हा प्रभु, तू यहीं बाटे तो हमहू तो तुहैं देखी थी बाटे। अब तोहार बुराई थोड़ी ना करी थी, बड़ाई करी थी है। तो अपन बड़ाई सुनि के मनई खुश हुए के चाही। तू तो उदास भई गयू। ये हमार मोटका मेहरारू, तू कम्मै थोड़ी नाही केहू से। चले जाओ, चले जाओ, तू यहाँ से चले जाओ। हमरे आँखी खजूरे आयो ना दोबारा। हम तो जाते बाट्यानी। चला बाबूजी, चला यहाँ से, नहीं तो माई तुहैं मरिहैं, हमारी मेहरारू हम्मा मरिहैं। दोनों जने के मेहरारू, दोनों जने के करिहैं। सही में चले गा झिनकू के पापा, या बाबूजी? अउरी नहीं तो का पतुआ रानी, जाइत बाटे हमरे दोनों बाप बेटवा। नहीं क्या अपने मेहरारू के हाथे पीटे चाहती बाटे, दादा सबके नशा चढ़ा है, नशा। इतना खौफ है तुम्हारा सासू अम्मा, इस घर में कि तुम्हारे हस्बैंड, उस मोटकी के हस्बैंड, सबके हस्बैंड तुमसे डरते हैं, यहाँ तक कि मेरा हस्बैंड भी डरता है। नाई डरिहैं, तुहार हस्बैंड हमसे नाई डरिहैं, हमार हस्बैंड नाई डरिहैं, हमरे पतोहन का हसबैंड नाई डरिहैं, हमार पतोह हमसे नाई डरिहैं, त कहाँ जइहैं घरा छोड़ छोड़? हाँ, कहाँ जाए कि आपन मूड़ पटक पटक मरिहैं, बतावा त। सही बोल रही हो सासू अम्मा, सही बोल रही हो। तुम्हारा आतंक इस घर में इतना है ना, जैसे नागिन के अंदर जहर होता है, उस जहर के जितना।